इतना टहल करत रहे, लेकिन हमका हमेशा लगाए रहत हैं दो जने। रोज, रोज। 2 महीना कहा था, 2 महीना। हाँ, 2 महीना रुकी रहा, ओकरे बाद जौन आटे जौन हो सब। 2 महीना रुकी रहू, नहीं तो फिर चली जाओ। हाँ। अरे और का? दिमाग ना खराब, क्या बता? चली आऊ तू, काहे दौड़ावत या तू? सब वैसे परेशान करत रहत है न, तू और परेशान करत रहत हू हमेशा। इस तरह के सास न करिए, न ससुर करत हैं, लेकिन हमरे जैसे है ना, इतना परेशान करत हैं, पता ना के खबरे, पता ना कौन गुनाह करे ही हम। याद रखी ना सनम, मजा ले। अरे, इतना दोपहरिया में कराए कराए मारी डालेन। इस तरह सास ससुर कौनो साथ दुश्मने को न देंगे, जिस तरह हमका मिला। भगवान रे। का होत बाई? का होत बा का हो? सारी दुपहरिया हमसे टहल करावत हा, छेड़ी बनवावत हा, कतौ बासन मजवावत हा। इस तरह अबे महीनों 15 दिन ना भवा है, एक एक पतोह वहाँ साल 2-2 साल आए ना भरत, लेकिन तबो टहल नहीं करती। नहीं, बसनवा हम माजी तब तोका नीक लागे? हम कहत हई आपे करत या गौना वाले करत या तू। बड़का तो कुछ ना कहते न करे बरे, हमइन करे बरे बाटे। हम कहते तू बड़का भौजाई कहे में तू झाड़ में जाती है भाई, उनका माई जाने, बाबू जाने, वो बोली है कि हमरे तोरे बोले करी। तोरे माई बाबू देख के हमका जैसे हमेशा गुस्सा आत रहत है, इस तरह साथ दुश्मनों के सास ससुर न दे। इतने कम होई के तबे तो आ। कौन काम करे हिया? हम तोका कौनो कामे कराई थे? हम कही थे तोका कुछ? देखा तोहा पूरी दुपहरिया बेरनी खेत बने चला होता है टुड़ही मार के। खेत भरे का है वह टाइम। यही बारे हम तोका कतौ नहीं भेजी। अरे घर के थोड़ बहुत काम तो कर, अब बर्तन हम माजब, खाना हम बनाब, तब तोका नीक लागे? हाँ। अरे तुम्हारा भाई मकबत भाई फूटिन जाओ है आकर बूता। अच्छा चला, इतनी दूरी से आया, चला खाए हो जा। खाना चला निकारा, वो काम खुदे कहा जाते हैं तोका। हाँ चला। और तो निकारा में लगा है भूख। का दुल्हनिया? का बाबू? ई बतावा, तोहार बाप का लोटा दे, जौन लोटवा फोरत जात हुआ। वो बुलाए ना आप ना, वो बुलाए तो कहे ना, जा, तोर चेत आए नहीं अच्छे हाथ गोड़े में। हाँ? लोटा काट फोरत क्या? एक ये उधर फोरे रहू अबे, हाँ? गिर गया वहाँ। भाई, कहाँ जाता है पनिया ही? खाना खात रहे, उन्होंने पानी दे जात रहे। उनका पानी दे जात क्या? हम बेरन लेके आओ थे घामे में, हम आपको दिखा तो घर में ही घुसरी रहा 24 घंटा। जा पानी लेके आओ माज के। अरे यार, जान घबड़वा लिया जब से आया है। तुरंत लेके आवा। देखा, जितना करत रहा, उतना कम रहत। न केहू खनवे देब, न पनिये देब। जा, जौन करे को कइ ले सब जने। अरे, यहाँ इतनी गर्मी है, आधा घंटा होइ गवा। ये पानी मंगाए, का नहीं का करेला? पूरा नलकूप पानी निकाल के ले आए का? देखी तो आधा घंटा से ज्यादा होइ गवा। करे दुल्हनिया। हाँ बाबू। तो हियाँ पलंगा चढ़ के बैठी है, तोहे बाप पलंगिया दे रहन जौन पे ओलरी जा तू। और तोसे आधा घंटा होइ के पानी मंगाए, घामे सीते से आए ही, तोहरे कुछ समझ में आवत कि नहीं? हाँ? क्यों हमारे का चिल्लात है तो का करी? के का चिल्लाए? के का चिल्लाए बतावा? एक और काहे जने ना चिल्लाए? एक जने वो यहाँ, वो चिल्लात है ना, एक जने तू, अब जो काहे, तू काहे के ना चिल्लाइए भाई? चिल्ला वाला काम होता है? तोहे बाप गाड़ी, चैन, अंगूठी दे कहे रहा। आधा घंटा से ये कुछ ना दी। है। तो चिल्लाए ना। पता नहीं तो का करवाइए, लागत है भूखन मरे का। बाबू कैसे मांगी? और जाए कहा अपने बाबू कैसे मुंह लड़ावेला? इनका खाना लावे भेजी है, क्यों हम झगड़ा करें? उनका तो नहीं बोल पाता कैसे, बाबू। कैसे बोली? का हो बाबू? आधा घंटा हो गया यार, पानी मंगाए। तो हम खाना मंगाए ही, रसोइया में बैठाए के हमका तू यहाँ इंतजार कर, तू यहाँ झगड़ा करत है। बतावा, कहा यहाँ जाए के हमरे बाबू से कहा? पानी लावत रहे, गिर गए हैं। पानी गिर के तोहरे भात चेते ना आवे के मतलब। मतलब तोरे हाथ में चेत ना एक लोटे भर आए पता है, आए? अच्छा, तय बताओ भैया, एक कसहू ठीक है? ठीक नहीं, ठीक है। अबे ठीक ना रहन तो कैसे लाया दिया है के? तो भैया एक लाया है तो हम बोलवाओ जिन, बता देते ही। हमरे चलता तू टिकी आएंगे, बस एक जा लियो। तू जिन ज्यादा बोलवावा, बहुत होइ गए इतना दिन से सुनत सुनत सबके। बतावा, 1 घंटा तो बैठा है, हम मुंह हाथ धोए बैठा है, साले हाथ झुराई के हमारा खाना बने। नहीं, ऐसा कर, कह दे का फोन लगावा इला के। फोन लगाओ, चाहे फोन लगा। जाए, अपने चली जाए, बस जरूरत नहीं बा। भेजे का जाए। जितना इनका सर पे चढ़ाए दे, उतना ही। रहे वाला काम ही नहीं करती हैं। राय गोद में बिना लाया? हाँ, ले आई। खेत बना यही। हाँ, मेरे लिए दिए दोपहर में लेके आवता। न पानी पूछू, पानी वानी पूछी कि नहीं? पूछी का, आधा घंटा पहले मंगाए, हम कहे चलाओ पानी पी के, अब आज यहाँ पलंगा चढ़ के बैठी है। तो लरी है फुर्सत में, तोका सुध ना ने हम केहू खाना कहा रे ही। सुध नहीं बतो रे। खराब परत गया। तो आप बाप पूत के सुनत सुनत बोली हम थक गए, जौन ना जब ना तब चिल्लात रहते ना, बोला, अपने बाप फोन कर, हिला के फोन कर, साहब। अरे फोन कर। बुलाओ, उनका तो नहीं, कौन मुँह लेके आई है, पहले बतावा। कौन मुँह लेके आई है? काहे ना आई है? अपने बिटिया के बियाह है तो आई है, ये का? तोका हम ज्यादा हमसे मुँह लड़ाओ जी, तोका बता देते। बहुत हो गया, बहुत सुन लेन तो है, समझा कि नहीं? भाई पाथिन दे तोका ही, ये जान लो। हाथ मार के देखा, तोका बताई का करी तो है हम। नहीं का करू, फांसी लटकवा देबू का? वो तो जौन ना तौन करब, फिर देखाओ तोका हम। जबरदस्ती। बहुत हो गया इतना, अरे, बहुत घर में रहे लायक नहीं भाई। बहुत बाप पूत अत्याचार कैले है हमरे ऊपर। अत्याचार तो मैं करते ही। हम अत्याचार ना करी, तोहका अत्याचार, तू अच्छा अत्याचार वाला काम ही कर दिया। पानी मांगे हमका ना दो, खाना मांगे हमका ना दो, तू हियाँ को लग गया, तोरे इतना टाइम बाटे। जैसे हम कौनो मनई ना भाई, शैतान नहीं, जहाँ ना तहाँ बोलाइए, इशारा नचावत रहिए, नाचत रहे मनीषा। ना तो लाइले खटिया गिराइले पहुँचा सोवा, तब तो ठीक है। वो कहत है। अइहे तोहरे बाप जो नाटे करिए। हाँ, तो बोलावत है, देखा, तोका सबने का। बोलावा, हमका बोलावा। नहीं पड़ी है। पर धमकी देती है, बाप के यहाँ, यहाँ चला। अब चलती अपने बाबू के लगे फोन लगाई, तिनका सबे बताई थे, जब न तब हमका बिगड़त रहत हैं। हाँ बाबू। हेलो। हाँ। का बा? कुछ ना है, जौन हमरे ससुर जी यहाँ, जौन एक जने बाटे, बहुत सतावत है हमका। सतावत है? हाँ। तो काहे रोवतिया का? हाँ, जब ना तब बिगड़त रहत है हमका। बिगड़त रहत है, ई कौन सा हो रहा है? कैसे उनका सब, कैसे भाई देखा, फालतू बात नहीं करे। इतना टहल करत रहे, लेकिन हमका हमेशा लगाए रहत हैं दो जने। रोज, रोज, आए ना का क्यों? अब इहाँ तो नहीं बाटन, कहानी कहाँ बाटन, आवा जल्दी, हमका इहाँ से लियाई चला बस। चला ठीक है, बात नहीं ना, तू रोज हम आवत है। ठीक है, रखत है, आवा जल्दी। हाँ, रखा। बाबू, ला पानी पी ले। दे दे। धै ना दे भाई। का भा? एक ही तोका जरूरी बात बतावे का है। बताओ। बताई? हाँ। जोन वो बाटी छोटका ना मनीषा, फोन कर रही अपने बाप के लगे। हाँ, रो रो बतावत रही, बोलाए, हाँ, वहीं आवत हुई हैं। आवे दे, आज उन्हों देख लेते। हाँ, तो आज जौन करे खोए कइन लेहा। आज, हाँ, आज हाँ, पहली बात तो ये वो अपने मन को हो गया है ना। आज उन्हों आओ तो उन्हों। पहली बात तो दुआरे बारात बुलाए के इज्जत लई गए। और देख, बहुत कहे रहे ना, देहन ना कुछ, अपने बेटी एक बेर ताए ना देहन है, आय? आवे दे आज ना, आज सब हो जाए। हमार इज्जत लई लेहे, और ओकरे बाद दूसरी बात आई वहाँ, सबसे बराबरी करा थी, ना कौनो काम करे, ना हाँ, बतावा, आज पानी मंगाए है। हाँ। अब मुझे एक पलंगा चढ़ के ओलरी रही, बतावा। हम वो लखत है, पानी लेके आवे, अब लेके आवे। बतावा, ये पानी ना दे सकती। आज आवत हो। का जनी काव करी हैं, आज इनके बाप आज फैसला कइन ले। हाँ, हाँ, आज होई। हाँ, बोलाए हैं, उतर हुई हैं। ठीक, तोका बता दे, जाया जिन का आवा जा, हम लखब। हाँ, जाया जी, पी ले पानी। जय राम जी की। जय राम, जय राम। या हियाँ बैठा है, हियाँ। काहे का, का बा हियाँ? तू हियाँ बैठा बताई, जौन तोहार सहूर है नहीं बैठे लायक। अरे यार, बैठे लायक नहीं। कौन सहूर हमार खराब है राजू, बहुते गरमात है। अरे गरमाए वाली बात यार, बतावा, 200 मनई बराती के रहन, मार, मार, नाच, बात, मारे हमार इज्जत माटी में मिलाई जाए। अरे तो भाई, खाना पीना में कौनो कष्ट भवा है, बतावा। खाने पीने लगे बात ना, का अपने घरे सब उपवास करते हैं का? नहीं, खात हैं सब अपने घरे, हाँ। हम जानते हैं। तो एमा बतिया का बा? हम कहा थे, चार आदमी मान सम्मान हमारो है कि ना है? है। हाँ। तो हमरो तो चार मनई के सामने मान सम्मान बा। अरे तो जितना कहे रहा, यहाँ कहे नहीं भाई। अरे जौन रहा आए, वही जौन ना कहा थे, बतावे, एतरे बियाह करे, खुद रोज एक बियाह करे। हम कहा थे, जौन रहा मौके पे दे दीन, अब जौन ना रहा, बाद में आगे पाछे होत अरे है। आगे पीछे का, आगे पीछे को दे तो नहीं, इतना दिन तो ही हुआ दिया कुछ। अरे जब समय लागे, जब समय आए, समय जब नहीं आवे, जौन तुरंत हो तो हो जात है। इतना हम नहीं देखे जानत हो तो। तब केतरा देखे आज? बतावा हमका। अब ये तो आप फोन तो कर रहा, रोवत रहे हैं, तो रोइए, ये रोवे वाला कर्म के हैं यहाँ। हैं? रोवे वाला कर्म के हैं। कौन रोवे वाला कर्म के हैं? है का? तो का खाए? आधा घंटा से पानी नहीं, जाए पूछ ले भाई। मिले तो आधा घंटा से पानी लकत है। अरे बतावा। लड़किया है कतो मान ले। कौन लड़किया है? आधा घंटा तो वो लड़ी यहाँ जाए खटिया बिछाए के वहाँ पानी मंगाए। बेटवा हमारे खाए के जो लकत है पानी जाए खाए के दे। अरे तो भैया। हाँ बाबू, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। का भाई, का बात किया जौन फोन के हो? इतने बहुत सतावत है बाबू हमका। सतावत है? काहे भाई सतावत है? कतक सतावत है, ये बताओ। हाँ, बताओ का बात बताओ। क्या है? पूछा पानी मांगे रहे कि नहीं? पानी ले जात रहे, कि खाना दे रहे उनका, वो मंगाए नहीं ले जात रहे, तब हम बोला दे, चौंक गए, गिर के वहाँ लोटा। बतावा, इनके हाथ में चेतन है, बोलाए इनके लोटा गिर जाता। अरे भाई, अब तो चार जने चारों में चचुआए रहे, कौन कौन में जाए? अच्छा, चारों में चचुआए है, चारों में ना जा सकती हैं, तो के का पनिया नहीं बतावा? पनिया देहु है? नहीं, हमका पूछा। हाँ बाबू, अनवैया आइए। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। अनवैया का फोन करा तो आई गए है, तो हम अबे ना आए। अरे, तो हम जानते हैं, उनका बिना फोन के कहाँ उबे ही है। हाँ, का आवाज की चाहे सबको ना दे यहाँ। चाहे का, तुम्हें तो चाहे करवाया, हम का करवाए? कौन की चाहे हम करवाए हैं? अब पूछा नहीं बाबू से, उनसे पूछा, कैसा बोले बिगड़ी जाते, बोली जाती। भाई, जवन लेन देन वाली बात रही है, नाहीं मौके पे दे पाए, मान ले आगे पीछे का नहीं क्यों देता है। अरे, तो मजे एक दिन बीत गया, नौनी पठौनी न हो पाए। अरे, मजे एक दिन 10-20 साल बीत के हो। अरे, और का? अरे, दूसरा तीसरा महीना चलत बा। अरे, तो भाई, 2-4-6 महीना कहे रहे। ये सुना है, वो बतावा था कि बियाह में सारा के बेडो न पाई, बोला रे बिना खटिया बोला रही हम। तो का तोहरे खटिया नहीं बाटे? अरे खटिया है तो का कर गया? अरे भैया, कितना बढ़िया इन्हें पूछ लिया, कितना रिश्ता आए रहे इनके बरे, लेकिन हम सब नकार दे। का कर देना जी, हाँ? का मूड़ काट ले चला का हमारा? मुंह ना तो बोले जी ना मेरे साथ। नमस्ते, नमस्ते। बाप को पाई गया, बहुत अच्छा कहता कि शांति रहो। देखा भाई, ठंडे दिमाग से बात करा भाई, अब हम हम जब तू बात करते थे बीच में, काहे मेरे कुछ कुछ करती है? ठीक है। ये सहूर का सिखाया यार। लड़कियां हैं, बोल दी तो काहे मेरे बोल दी भाई, ये तो रोकता ही। ऐसे दांत जब तिया के साथ रखे होता तो आज ये नौबत ना आवे। अरे तो भाई, तोहका का कष्ट हम होगा? गाड़ी जब समझावत है, उ करत है, तो तोहका काहे बेर तकलीफ होती है? चला ठीक है, समझाओ बुझाओ, तोहारो लड़किया वैसे हमार अच्छा, है बतावा, कबो मारे और ये मार खाए वाला काम करत। का भैया, चाहे उधर बैठा तू नहीं बाबू, ऐसा कुछ नहीं यार। नहीं, तो ऐसे गलती कामो जिन करा, क्यों हमका उड़ान मिले। हाँ। जैसे वो तोहार बिटिया, वैसे हिसाब से हम तोहार हाँ, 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 हाँ। हमहू इनका पतोह ही, हाँ। हम जेठ बड़ी ही, हाँ। जितना हम ना बोली तो उससे ज्यादा ये कुचुर कुचुर करत। सोच ले कि हम कहते ही चलत है, जौन तू दे ले खारे रहा है, दुआरे बोलाए के बेइज्जती, बुराई, बदनामी भय, हमरा सब कुछ इज्जत रहन है। बेड तहां तू ना दे, हमार सबके जान ले, इतनी बेइज्जती भय, कुछ कहे ला ना। आ 2-4 महीना बीत गया, तब तोका कुछ सोचे के चाही कि ना सोचे के चाही? भाई, समय आ, मान ला, नाही दे पाए, तो कहे तो रहे कि आगे पाछे 2-4-6 महीना, अब 3 महीना बीत बा, अब 3 महीना बाकी हम कहा थे, 3 महीने के बाद तू हमका लाख ले के दे दे, लेकिन जौन हमारे साथ नात बात आऊ जानिए कुछ। हाँ। कहा तू ले आके हमका दे दे, बताओ हमका। चला, जब अब की जौन चीज देखो, पूरा नात बात बटोर ले, उन्हें सामने दे दे, तोहरो इज्जत बन जाए, हमरो बन जाए। फिर अपने हैसियत के हिसाब से कह पउबे, फिर हम तो तोहरे हियाँ बारात लेके आउबे। अरे, हमरे हियाँ जिन ला, अपने हियाँ खान पियन कैले, हमा का करे क्या है? हमरे कुल जाए। हाँ, हमरे जाए। खाली हम खियाए 2-4000 मने तो हमका सामान दे। अरे तो फिर भाई जब इज्जत बनउबे तो उतना खर्च वाला लगबे करे। तो हमें हम ई कही थी, हम छोटो जिन बोला, हम ई कही थी कि जब ना देहे ले हाथ कम से कम जौन बाटी कायदे से यही रहे तबो, लेकिन एहो तो ना कायदे से रहती। कम से कम चला इतना करा करा, कायदे से रहवा करा। जानत यहाँ हाथ दबान है, यही मारत है जौन तोका चार बात बोल ले। हाँ, दबान है। साथे लिया है चला, जब देहा तो अब हम ऊपर। एक बीघा दूरी बैठे, इनके हाथ दबाए बैठे। अरे हाथ दबाने से नाहीं कहत है, काहे के मतलब नहीं कर्जा से हाथ दबाना है। अच्छा, भाई, हम तोरे गोड़वा चढ़ाए, हाथवा चढ़ाए। हाथवा चढ़ाए। अच्छा, तब थोड़ा ही बताओ, अबहीं केथा बरे तू आया है? अबहीं यही बरे आए, जब हमरे लगे फोन गए, हमका बहुत सताई जात है, तब हम आए भाई, सतावा जिन। बस, बस। तो बाबू कुछ ना भइल ना। बस, ये जौन तोहार बिटिया कहा है, तू माना। अब भाई, जौन उ कहे उहे त मानब, हम का अँखिया से देखत है कुछ? हाँ। करवइया का बा, हम अच्छा, जब ई फोन की तो तू हमरे लगे फोन करे पाया है? हम सोचे तू कहे होबे, तब कहे बा। अच्छा, तो हमारे नंबर तो वो लगे बा, तू हमसे बात करे के रहा, तो हाँ, है, लेकिन हम कहे अब लड़किया ही कहीं भी ना जाना, घर ही यार, बस तो यही लड़की सह पावत है। अरे, समझ गया? सह पावत नहीं है, हाँ, ऐसे सह मिलबे करत है। चला, ठीक है। अबहीं का करवइया है, एका बतावा। अबहीं जौन कहा उहे करी। हम का, हम ले आवा, सामान सब लावा। अबहीं तो हम सामान पैदा ना कर पाऊ। ओकरे बाद का करवइया है? ओकरे बाद हम फिर लिया लेते ही चला जाब। ये सब चक्कर में जी रहे हैं। विदाई तो ना होए। बाबू, तुम मतलब विदाई ना होए। जब तक तब दे देंगे, जितना कहे हैं दे न देंगे, तब तक विदाई ना होए। चला, ठीक है। इनका समझावा कि इतना ये जबान ना लड़ावा करे बाबुओ से, नहू से। छोटकऊ खाना मांगे, इनका खाना ना दी, बाबू पानी मांगे, उनका पानी ना दी। 1 घंटा से वहीं रसोइया में बैठा है यहाँ तो। जाए के खटिया बिछा गोलरी यहाँ। इनके कुछ शर्म लिहाज बाटे एको पैसा के। चला ठीक है, कम से कम इतना समझा करा। घेरा जौन कुछ कहा है सब, अब हम जौन आज जब सब सामान लेके आउब तबे तोहका लिया चला, बस। बस। हाँ, तबे विदाई होबे करे, पहले ना। हाँ। वैसे और इनके, हाँ, एक चीज और बताए दे बाबू। इनके ऊपर चाहे जितना परेशानी पड़े, ओकरे पे दौड़ दौड़ आया जिन। हाँ, और का, मार डूबे तबो ना दौड़ के आओ। आए का सब बताई, यहाँ का हो? हैं? तोहार बिटिया हमार कुछ न होए? अरे यार, तो ये का नहीं, जैसे बात कहा था कि कौन अब आया जिन, आया जिन, अरे एकर मतलब ना हो। मतलब ये कि फोन करके का कर मालिक को किया तो पूछ ले, चाहे कैसन हमार बिटिया कहा थी, है बतिया सही है, झूठ है यार। नाही, तोहरे भाई, मान ले तुहिन फोन कर देबू, तोहार बाप न दौड़ा आए। हम इतना करबे ना करी, तब हम पूछ ले। अरे, चला ठीक है, वो तो जो समय आए तो तुहूँ कबो पड़े तो पता लागे। हाँ, पता लागे का, हम 10 साल बियाह भए भए, ना पता लाग सकता हो, पता लागे। चला ठीक है बिटिया, रात तो पड़ी रात, 2 महीना और कौनो तरह बिता ले बस। ठीक है बाबू, हाँ। 2 महीना कहा था, 2 महीना हाँ, रुक जाते हैं। 2 महीना रुकी रहा, हम ओकरे बाद जौन आटे जौन होए सब 2 महीना रुकी रहू, नहीं तो फिर चली जाओ। हाँ। अरे और का? दिमाग न खराब, क्या बता देते? बोला था तू? वो लागे ना धंधा है। हाँ। बताओ क्या? दूसरे का जाए पछले तो नहीं कौनो, नहीं, नहीं, कौनो कुहारे के बर्तन नहीं। देख ले, देख ले, तोरे सामने कैसे बोलत तू ऐसे बोलते हैं तो बोले ना। पता देवर जोना के भौजाई साथे रहत है। अरे नहीं, काहे के नहीं रहत, मान लिया घर में बाटन का उछिन हो जाइए, रहिए ना घर में। बात मानी। ये कहा जब घर में बाटन मनई साथे ना, बाबुओ साथे। नहीं, नहीं, तोहरे सबके मन में दूसर रहत, तबे दूसर बतिये जनाई जा, सोचू लेते। हमार बिटिया के बावन साला बा। बावन साला। अब एका समझाया जा, मनई की न्याय रहा है, बस इतने 2 महीने बाद आया, खुशी खुशी सामान दई के, इनके विदाई हो जाए, तो 4-10 दिन में फिर पहुँच लिया जाओ। ठीक है। हाँ, जा। अच्छा, ये बतावा, हाँ। पियासा हुआ सब ना रे, पानी न पीबे? नहीं, हम एकदम अघाई गए तोहरे सबके बकतहिन से, पानी के बात ही छोड़ा। आइए ना, ना लाए, ना लाए, कहीं डराम भाई। डराम भाई देते, हम जाना गोरू भैंस के, हम डराम में पी। आए हा बतावे हमका। मैंने बतला लिया, देखो, समझ जा, हमें तरह पूरा छूट बा। चला ठीक है भैया, हम 2 महीना बाद आओ, सर सामान लइके आओ, गाड़ी लगाए के तब इनका हम लिया के आओ। चला ठीक है, 2 महीना और देख लेते हैं। हाँ, 2 महीना और देख लिया। चला ठीक ठीक है। ठीक। जाते हैं। दिक्कत जिन समझो, जौन होए सब देखत रहा है। ठीक। हाँ। जाता है? हाँ, जाता है ये। अरे तो है बिटिया यार, जा रे, पानी वानी पिया दे। अरे रहा जा, बस, जा, बस देख लें। तोहरो माया देख लें, नहुक माया देख लें। ये सहुरवा सिखाएन बाटे। हाँ, ये सहुरवा हम तोका पानी ला अरे, हम ना सिखाए पाए, तुहिन सिखाए के बताई ये सिखवत है तो तू ना, त्रिपुरा चला जाता। त्रिपुरा चला जाता। हाँ, जा पानी ला दे, पी ले। गर्मी सीजन है।